महादेव भैया। तो भैया, आप लोग कैसे हैं? करण राज जौनपुरिया चैनल में आप सबकर भैया स्वागत हुए। ई हमरे गांव का मौसम, आप सब देख सकत हैं। इसमें भैया लॉन्ग वीडियो ज़्यादातर ना बन पावत है, ऐसे सोचे कि आप लोग के बीच में लाइव जुड़ल रही। तो भैया, जे जे देखत हुए उ कमेंट करे, बढ़िया बढ़िया, प्यारा प्यारा। और इसमें गांव का मौसम भैया बहुत ही बेहतर है, बहुत ही मस्त हो। देखत है कितना मस्त मौसम हो। जानत है भैया, आज एक जने हमके का कहत रहेन, कहत हन, "का लाइव वीडियो चलावल है यार, मजा ना आवत।" हमके, "हाँ भाई, हमरे पास कुछ ऐसन चीज तो देखावे वाला हव नहीं, जौन कि तोहे मजा आवे।" तो भैया, एक लोग हमरे साथ में जुड़ चुकल हन। भैया, कमेंट करल जाए, लाइक करल जाए। हाँ भैया, राम राम, हर हर महादेव। और सब बढ़िया भैया, गांव का नज़ारा बहुत ही बेहतर हो। आप सबके अगर सामने वाला कैमरा से देखाई तो और भी खूबसूरत नज़ारा हो। इसमें भैया सरसों का फूल मस्त एकदम फूलल हुए। गांव का लड़का तो यही में किसकिंडा कांड करे बदे सोचत रहलन, आप सबके मालूमे हुए। और सामने हमार सबकर गांव हो। तो भैया, जे जुड़ल हो, कमेंट करे जाए। कमेंट करबा तब हमके पता चली कि हाँ, हमरे साथ में कौन भाई जुड़ चुकल हन। भैया, गेहूँ कुछ त बड़वार हो चुकल हउआ और कुछ ऐसन हउआ कि वो अभी छोटा हउआ। जेकर भैया आगे खेत खाली होइ गल रहल, उ आपन गेहूँ छीट दे ह, और जेकर अब बाद में खाली भल तो बाद में छीटे ह। देखा भैया, कई लोग साथ में जुड़ चुकल हन, लेकिन कमेंट ना करत है। भैया, कमेंट करबा तब हमके पता चली, और कमेंट ना करबा। देखा, एक जने पूछत हन, "आप कहाँ से हो?" भैया, लिखल हो करण राय जौनपुरिया, यानी कि हम भैया जौनपुर से हईला। आप सब कहाँ से है, जरूर बता। ला भैया, अबे महारानी के समझाई, पूछत हन जौनपुर कहाँ है? त आपके बताए दी कि जौनपुर बनारस के पास हो भैया, गोमती नदी के किनारे बसल हो जौनपुर। लखनऊ के जौन गोमती नदी आल हो, सीधा लखनऊ से होते हुए, सुल्तानपुर होते हुए, सीधा जौनपुर से एकदम बनारस में मिल जाई, गंगा जी में। तो भैया, आप सबके बताए दे कि जौनपुर के बारे में, और आप सबके जानकारी के लिए बताए दी कि जौनपुर में वैसे पाँच नदी हो। कितना हो? पाँच नदी। जौनपुर में पाँच नदी हो, जेमन से सबसे बड़ी नदी गोमती, ओकरे बाद सई, बरना, बसुही, पीली नदी। ई जौनपुर का पांच प्रमुख नदी हो। तो भैया, ई सब जनरल नॉलेज के चीज हो। और ई तो चैनल जनता है आप सब लोग की कॉमेडी वीडियो का हुआ, और एकदम हम अपनी भाषा में देहाती कॉमेडी वीडियो बनावली। बहुत लोग, भाई लोग ऐसन हन जेके पसंद ना आवत। देख ला, हमरे साथ में एक और महारानी जुड़ चुकल हईन, त कमेंट करा हो महारानी, तब पता चली कि आप के हऊ, के ना हऊ। जब तक कमेंट न करबू, तब तक कैसे पता चली? अगर भैया लोग है, त कमेंट करत जज्जा, का हाल चाल हो। और हमरे गाँवपुर का नज़ारा त देखता है, कितना बढ़िया हुआ। आजकल भाई उहे वीडियो चलाला, जेमन की खूब उठा उठा के देखावे, ढोढ़ी देखावे, कुछ और देखावे। वो वीडियो के सब लाइक भी खूब कराला दबाए के। और करीब हम तो 10-11 बजे, 12 बजे भी कभी कभी जागत रहली। और रात में लाइव वीडियो इतना लड़किन कर रही, ऊपर भर भर के लड़का कमेंट करिए, "हाँ भाभी जी, हाँ भाभी जी।" और एक ठे भैया यहाँ हन, तो यहाँ केहू कमेंट न करी। अच्छा भैया, हमरे साथ में जुड़ चुकल हन रुद्रा डीजे राजभर, लव। तो भैया, रुद्रा जी के बारे में तो हम आपके बताइले आइला कि डीजे और ऑर्केस्ट्रा मास्टर हन और हमरे गांव के ही हन और बहुत अच्छा इनका डीजे हुआ और ऑर्केस्ट्रा भी साथ में चलावलन। जेके संपर्क करे के रहे भैया, आइके हमरे गाँव में संपर्क कइ सकला या हमसे नंबर चाही इनकर, तो इनकर नंबर भी दे सकली। और जौनपुर का बहुत फेमस डीजे और ऑर्केस्ट्रा है भैया इनकर, रुद्रा डीजे राजभर, और बहुत गजब का साउंड इनकर निकलला। हम भी कई वीडियो अपने रील पे डाले हईला और पब्लिक इनके बहुत प्यार दुलार भी देला और लगन के समय में बहुत कम खाली रहलन। तो भैया आप लोग से गुजारिश हो कि अगर जे इनकर डीजे ऑर्केस्ट्रा अगर चाहत हो, वो हमसे संपर्क करे, हम कम से कम में आप सबके करवाए देब। तो एक जने और साथ में जुड़ चुकल हन। हाँ भैया, कमेंट करबा तब मालूम पड़ी कि आप के है। जल्दी जल्दी कमेंट करत जा यार। और साथ में रुद्रा डीजे भी हन और दूसरका भाई के हुए, कमेंट करत जा भैया लोगन। और गाँव का हमरे नज़ारा देखता है कितना मस्त हो। पहले तो रहर खूब गाँव में बोआए भाई, रहर के खेती खूब होए और सब जाए के वही में जानत है मस्ती भरा एकदम दिन बितावे सब। तो इतना बाथरूम वाथरूम ना रहल यार, जहाँ रहरी में बैठ के कुल्ला कह के भाग जात रहेन, तहाँ भाग जात रहेन। आजकल के जमाना में तो सबके बाथरूम चाही, केहू घरे से दूर ना जाए चाहत हो। सब सोचत हो कि यार सूत के उठी, गप से कुल्ला कह के लम्बे हट जाई। आजकल का ई माहौल भल हो। पहले ऐसन रहा कि आराम से सब 4 बजे उठे, 4 बजे उठ के तब जाए कुल्ला पेशाब करे। और आजकल का लड़का 12-1 बजे तक ले पबजी चलावत हन, और पबजी चलौले के बाद भैया 7 बजे, केहू 8 बजे दिने तक सोवत हन, जब तक कि सूरज देवता एकदम कपारे पे न आई जाए। तो भैया हम सब तो आज भी 4 बजे उठली। और आप सबके बता दी कि हमरे पीछे में एक मेन रोड हउए, वो स्कूल के सामने, उहाँ डेली मतलब कि सुबह और शाम दोनों टाइम हम समझ ले कि 10 मिनट, 15 मिनट वॉकिंग खूब तेजी से, यानी कि दौड़ली, डेली के हमार आदत होइ गलो भैया कि आधा घंटा, 1 घंटा, जब तक मन करी खूब दौड़ा, शरीर का पसीना निकले, खूब दौड़ली। तो भैया आप सबका का रूटीन ह, आप सब भी बताइए। रुद्रा डीजे जी कमेंट कई के जरूर बताया, खाली मुस्कुरात है, आय इमोजी भेजत हन एकदम हंसत की। तो रुद्रा हमरे साथ मतलब कि संगति हन भैया, साथ में हम सब पढ़ल गल रहल लड़कइया, जेके कही जाला लंगोटिया यार। त ई हमार समझ ला कि लंगोटिया यार हन, हमने संग खेलब कूदब, खूब मजा मस्ती करल गल। स्कूल के टाइम से हम सब फ्रेंड है भैया, और इनकर भाई भी हमार फ्रेंड हन। हम सब बहुत अपने जवानी में मस्ती करे भैया, और आज भी मस्ती भरी जिंदगी हम सब जियल जाला, ज़्यादा टेंशन लेके ना जीत। काहे से कि 4 दिन के जिंदगी ह, 2 दिन तो बीत गयल ह, 2 दिन और बचल ह। कहत हन मस्त। जब पुराना बात उभरत ह तो मस्त है। एक जने और जुड़ल हन भैया, लेकिन कमेंट ना कइ पावत हन। हमें लगत ह कि भैया ई 1990 के जमाने के हन, लगत ह कि स्कूले ना गल हन, जेकरे वजह से इनकर कमेंट ना आई पावत हन, हिंदी में ना गणित में, ओ अंग्रेजी में। गणित तो बड़ा कम लोग पढ़लेन। देखा कितना खूबसूरत नज़ारा है भैया। और ई रियल कैमरा भैया, एमन कौनो इफेक्ट ना हो कि हम खूब बढ़िया सुंदर दिखी, मस्त दिखी, नहीं, ई रियल कैमरा से शूट होत हुआ। और सामने कैमरा आप समझ सकत है कि कितना मतलब बेहतर आ सकला। तो बाकी हमरे गाँव का नज़ारा भैया बहुत ही खूबसूरत है। और आप सबके गाँव का का नज़ारा हो, कमेंट कइके जरूर बतावल जाए। कुछ लोग कहलन कि का लाइव आवल मर्दवा, कुछ मजा ना आवत। हम कहे, हाँ भैया, हमरे पास मजा देवे वाला चीजिए कौन हो? आय? तू सब तो खाली रात में लड़कियन का जौन हो कि लाइव में कमेंट पे कमेंट, लाइक पे लाइक ठोकबा, तो बताए भैया का तोह मस्त लगी न मस्त लगी, न तो हमार सबका वीडियो तोह मस्त लगी, न हमार सबका लाइव तोह सबके मस्त लगी। तो भैया सूर्यास्त होए वाला हन, हम लगत ह अबहीं आधा घंटा रहिहैं 5 बजे तक ले, अबहीं 4:30 बजत हो घड़ी में। और आज का दिन बहुत ही शुभ हो, बजरंग बली वाला दिन हो भैया, शनि महाराज वाला। और सरसों खूब फूलल बाटे, ठंडी लगत हो लेकिन हल्का फुल्का। तो भैया 10 मिनट होए वाला हो, आप सबसे विदाई लेवे के समय आइ गया हो। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, तब तक सब भाई के राम राम, हर हर महादेव।